बताई बहिनी, हमार बूढ़ा रही हमरे कहे में, करे जाई छोटकी देवरनिया कहे में। इनका हम इतना सुख देहे बाटी कि रहा बूढ़ा ही खा पिया, उलरा चमार के बैठी रहा, का करे धरे के तोहे, लेकिन इनका नाय भरे मने भावत। एका उहे छोटकिन मिठान बाटई। हमरे चोरी चोरी जाए के बतावा, दुपहरिया बज्र घाम भा बाटई, गयहिन गोबर पाथई। बीमार उमार होइहीं, दिख होई, काल के के भोगे, हमें भोगब ना। अपना तो मुँह बाई के परी रही हैं। भोगे के हम, हमें दवाई दर्पण कराब, उनका सेवा टहल करब, आखिर इनका बैठे बैठे खाए में कजनी का हर्ज बाटई। का बताई बहिनी, कुछ कही जात नाय बाटई। अब बूढ़ा ही नंसी का कही हम। बियाह होते मान आवत, आवते मान अलगाई गई। का सोचस कि कुछ करे धरे के ना पड़े, अकेल रहिए दुनू परानी बनाई खाई। और आज ई हाल बाटे, कोनो काम धाम रहे तो बूढ़ा कढ़ाई देही कि बूढ़ा जा तू बासन माज लियावा, जा तू गोबर पाथ लियावा। कोनो न कोनो, कोनो न कोनो बहाने से बुलावत रहत है। का दुलहिन, का करत बाटू? आई गो बूढ़ा तू, तोहे चैन से बैठात नाई। कहाँ गई रहू तू? यहीं त रहे दुलहिन, कहाँ गई रहे? कहाँ ई रहू? कब्बे से हेरत त रहे, जात, जाई देखत ही त छोटकी के तू ऊपर ही पाथे बैठी हऊ। अरे, बेचारी के तबीयत नाई सही रहा, परेशान होत रही, हम कहे जाई रच ऊपर ही पाथी लेई। का भवा? अच्छा, तोहे बेचारी बहुत मया लागत है, हमार कोनो मया नाई बाटे तोहे। ए दुलहिन, तोहू काम धाम कराओ तो तोहरो करब, काहे ना करब? उहे त बात है ना, हम तोहे काम करावे नाई चाहित। खियावे के रहे त कह देही कि बूढ़ा चली जा हुआं, आखिर झगड़ा कराई के अपन अलग होई गई। नया नया शादी भा रहा, दुइये परानी रहन, इहो नाई कहन कि हाँ, कम से कम एक्के बुढ़िया आहे, खियाई पियाई। नाही, झगड़ा लड़ाई कई के अलगाई गई। दुलहिन, तू समझदार अहू, उ समझदार नाई बाटे ना, यहीं से झगड़ा कई के अलगाई गई। जाए तोहरे और ओकरे समझ में फेर आए। हाँ, तू ही जाए के रहा करा, का करे हियाँ रहत हू? इतना साल होइ गए बियाह कई के यहाँ घरे में आए, आज तक हम तोहसे एक ही गिलास हियाँ से हुआँ नाई धरवाए। काल के लवंडी आई अहिन, तोहसे बर्तन मजवावत अहिन, गोबर पथवावत अहिन। जाए दुलहिन, जाए द, खिसिया जिन, जाए द। कैसे ना खिसियाई बतावा, कैसे ना खिसियाई? चला बाई अहू, तो चला आराम करा। अब जिन चली जाओ छोटकी सुनाई। छोटका हो, हे छोटका। का है बतावा, केस मार गरमान चली आवत हो? हे देख, आज तो होई गया, आइंदा कभो हमरे बूढ़ा के कहू ना कोनो काम धाम के, हमसे बुरा केउ होए ना। अच्छा, उ तोहार बूढ़ा ही, तोहार अकेले के बूढ़ा ही का हो? हमरो बूढ़ा ही। हम उनसे जौन मन कहे उ काम धाम कराई सकी थे। अच्छा, काम धाम कराए बिना तोहे बूढ़ा तोहार ही, और बाकी चीज बिना बूढ़ा तोहार नाई ही। ए, रच के उपरी पथवाइल है त का होई गया, कौन हर्ज होई गया? जैसे उपरिया पथवाऊ है, वैसे एक कवर खाना खियाई देवा करा, कौन हर्ज हो जाए? कौन तोहार राशन पानी घट जाए कि तोहार खत्म हो जाए कि तू बूढ़ा के ना खियाबू पियाबू त? हम काहे खियाई, तोहरे कान बाटिन त? अच्छा, बाकी चीज बिना त तू अलगाई गऊ है फट्टे से। बियाह करत देरी नाई भवा कि आवते मान अलगाई दुहू घर दुआर, बूढ़ा के अपने हमरे ओरी कई दुहू। ई नाई कहू कि बूढ़ा बेचारो अकेल हन, कहाँ जइही? दुई परानी जा, सोचू है कि अपन बनाई खाई लेब, चट्टई पट अलग होई जाब। एस थोड़ो चलत है, तोहार चले ना हमार चले, बिना केहू के मदद लेहे। हे देखा, हमार चल जाए, तोहरे नाई चलत। वो तो हम देखते ही, आज तक हम अपने बूढ़ा से एक ही गिलास ही हंसुआ नाई धरवाए। तू आई एक अहू चार, काल के बिटिहनी चाठीनी बात सुनत हो, उनसे बर्तन मजवावत हो, उनसे कुल काम धाम करवावत हो। ए तो गयन चाठी बर्तन माजन तो कौन हर्ज होई के? आज के बाद उनसे एक ही काम करवाओ जिन, नाई तो हमसे बुरा केउ होए ना। अच्छा देखी हो तू कैसे रोकत हो। ए मोटकना बढ़िया यहिन हो, जेठान बनी यहिन, आई मजिस्ट्रेट बनी यहिन जना हमार। बुढ़िया चाठी ऊपरी का पाथ देहस, मारेन पहाड़ो लड़ दिहिन। ए अम्मा, हला ला खाना खाइल त। ले आवा दुलहिन, ले आवा। खाए ला, कुछ कम पाए तो बताओ, हम और ले आई देब। हाँ, हाँ दुलहिन, ठीक है, खाए लेत ही। हे अम्मा, अम्मा हो, तोहार का घटिया चली आओ हियाँ? का है हो? का भा? चला तो देखा, दीदी बुलावत हइन। केथा बिदा उ बुलावत है? का बेटी, केथा बिदा बुलावत हइन? उ दीदी के तबीयत खराब बाटे ना, यही बिना बुलावत हइन, कुछ काम है। ए, तू केथा बिदा आए हू, तू काम नाई कर पावत हू? जौन काम बाटे उ हमका अउबे नाई करत, कहूँ जात चक्की चलाएन ना यही, कैसे हम करी? बिना दीदी बुलाइन है अम्मा के। अम्मा जइही ना, जैसे अलगान है वैसे करही आपन। चला, चला बेटी, हम आवत ही, तू चला, हम खाना खाए के आवत ही, दर देब दलिया। जाओ जिन बूढ़ा, नहीं तो ठीक बात होए ना। खाए बिना तू हियाँ रहबू, एक और कबू पूछे हिन खाना कि चला बूढ़ा खाए ला। जाए दुलहिन, जाए दे।